भैया लोगन, आज हमार पीके कॉमेडी वाले भैया आए ला ना। हाँ। और हम तो खड़ा रहनी है ड्यूटी पर भैया सबकर। राधे राधे भाइयों, ये आज पीके अवधी कॉमेडी के दुबे सर हमारे साथ हैं और बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे मिलके। और ये जो महाकुंभ का संगम है, आज सभी के साथियों के साथ संगम हो चुका है और सर से मुलाकात हुई। हम लोग बहुत दिन से चाहते थे, सर खुद आ गए आज मुलाकात करने और अपने कॉमेडी वीडियो के माध्यम से बहुत अच्छा हंसाते हैं, बुलाते हैं, बहुत एंटरटेनमेंट करते हैं। सर को हमारी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं। सर, आप बताइए, क्या कहना चाहेंगे? सर, आज आप लोग सबसे मुलाकात करके बहुत अच्छा लगा। अमित सर, हमेशा हम लोग इनको फॉलो करते हैं, हमारी तरफ से इनको बहुत सपोर्ट मिलता है। और सर, आपको बहुत बहुत शुक्रिया, आपने इतना मुझे टाइम दिया, आप धन्यवाद। तो भैया लोगन, आज हमारे प्रमोद कुमार दुबे, पीके कॉमेडी नाम से इनका चैनल भी है और समाज में जौन सामाजिक मुद्दा रहेला ग्राम सभा का, उ ज्यादातर उठावत रहेना, लोकल मुद्दा उठावत रहेना। और इनकर भाषा अवधी है, हमार भोजपुरी है। हमारी खड़ी है और सबका संगम हो चुका है। और भैया काफी अच्छा, हम इनसे कहबो करेनी कि भैया कभी समाज में ऐसा काम मत करिए जैसे कि तोहरे भाषा या संस्कृति का गलत चीज जाए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और जौन भाषा होले, उ समझ ला कि माई के तरह होले। माई के तरह, बिल्कुल। हाँ, अगर तो बाहर जइबा कहीं तो और केहू भाषा वाला मिल जाए तो लगे कि अपन भाई मिल गया है। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो इनसे कहनी हो भैया अच्छा वीडियो भी बनावत हमें, तो अच्छा लगा मिल करके। और हम सब लोगन से कहब जे इनकर ऑडियंस लोग है कि तू लोग अगर कुंभ में नहाए आवत हो तो तीन चार बात का अच्छा से ध्यान रख लो, ओसे तोहन लोगन के अइले में कोनो समस्या ना होई। सबसे पहली बात तो साइबर फ्रॉड वाले लोग से बचिया लोग, काहे कि आजकल इतना ज्यादा ठगी हो रहा है कि तोके लोग ठग लिए। ओकरे लिए तोहन लोग kumbh.gov.in नाम का वेबसाइट है उत्तर प्रदेश सरकार का, ओमे जाके तू लोग सर्च कर लेबा तो होटल, कैब, सबकर व्यवस्था तोके दे दिया जाई और सूची भी तोके दे दिया जाई और नंबर भी तोके मिल जाई। और मेला में अइले, मेला क्षेत्र में अइले के बाद अगर तोके कोनो भी दिक्कत होती है तो 1920 या 112 नंबर के कभी मत भूलिया लोग। और तोहरे परिवार का अगर केहू भैया बुजुर्ग आवत हवे, बच्चा आवत हवे, तो उनके जेब में दो तीन ठे पर्ची अपने नंबर का, पता का डाल देबा लोग, तो प्रशासन का हर लोग हर 10-20 मिनट में तोके एक सिपाही और दरोगा जी लोग तोके मिल जाइए, उनके बता देबा। तो हमन जा हियाँ भैया ड्यूटी करे के भाव से ना आइले जाका, सेवा के भाव से आइले जाका। और हमसे जे भी मिलेला ओके हम प्रेम पूर्वक बताई ना कि भैया तोके हियाँ जाए के ऐसे ऐसे चीज बा। और तिवारी जी भी सबकर मदद करे ना, हमन जा अब तक 100 लोगन का मदद कर चुकल है जाके अपने स्तर से। इसीलिए सर, अमित भैया आप वायरल हैं, इसीलिए। वायरल तो अलग चीज है, प्यार है आप लोग का। वायरल तभी होता है जब आप अच्छा काम करेंगे, तभी वायरल होंगे। तो पब्लिक का प्यार मिल रहा है। वीडियो से हम, जब रक्षाबंधन वाली वीडियो है वो वायरल हुई थी तो जुड़े थे, तब से हम लगातार देखते हैं। और अगर आप लोग नहीं जुड़े हैं तो आप लोग भी जुड़िए, बहुत अच्छा कॉमेडी रहती है और गांव के माहौल में एकदम रम के बहुत अच्छा लगता है सर, और हृदय से खुशी मिलती है। और ऐसे ही आप सबको हंसाते रहें, बुलाते रहें। आपको बहुत बहुत धन्यवाद। और इस संदेश एक बार सभी लोग जोर से बोलिए, हर हर राधे राधे। एक चीज और ये है कि युवा लोग के लिए, तो मेला वाले लोग के लिए, युवा लोग सबसे अच्छा ध्यान दा लोग कि पढ़ाई लिखाई पर ध्यान दा लोग और नशा से और हिंसा से दूर रहा लोग। जीवन में सिर्फ तोहार माई बाप और तोहार घर वाले साथ दिए और केहू ना अपन सगा बा अगर तू कामयाब ना हुआ। तो सबसे पहले कामयाब होके का तू लोग कोशिश करा लोग। जय हिंद, जय भारत।